ओ हमरे सास जी के बोली नमकीन बाय, सैया शौकीन बाय ना। हमरे सास जी के बोली नमकीन बाय, सैया शौकीन बाय ना। ओ हमरे सास जी के बोली नमकीन बाय, सैया शौकीन बाय ना। अपना तो खाई राजा पूरी कचौड़ी, हाँ, अपना तो खाई राजा पूरी कचौड़ी। हमका कहाँ होटल दूर बाय, सैया शौकीन बाय ना। ओ हमरे बूढ़ा कई बोली नमकीन बाय, सैया शौकीन बाय ना। हो हमरे बूढ़ा कई बोली नमकीन बाय, सैया शौकीन बाय ना। अरे हो देख रे ललकी, वहरिया न देख। अरे का हुए हो बहिनी, का हुए चटकीला दीदी, का हुए? अरे हो देख बड़की जिज्जी और बड़कऊ, वो देख पता ना कहाँ लदे फने सब जात हैं बहिनी। हाँ, जात हैं? और कहाँ जात हैं बहिनी ये जुनिया? अच्छा, यतनी चालाकी लगाई हैं, मने हमरे लोगन से कहीं जा तोरे सब साग खोंटि लावा। आज चना के साग और भुजिया के भात बने बढ़िया खाई जाए, उ मुरई उरई लई के बढ़िया चटकोर के। अब अपना दोनों प्राणी निकल ले कल्ले मा। बहिनी, पूरी दुपहरिया मर मर हमरे सब खेते खेते घूम घूम कैसो कैसो चना के साग खोंटेन। और ये दुई प्राणी, इनके से उनके देखा मोटका दीदी कहीं चला अब हमहू आवत हई। अब बहिनी खेते को मेड़े तक नाई देखाई पड़ी है। घूमे कहाँ जात है बहिनी ये? अरे ललकी घूमे नाई जाती हैं, हमका लागत बा कहूँ नेवता उता बाटे इनके, वहीं जाती हैं। वह देखा टंकी संकी लिहे हैं दोनों प्राणी। बड़ा सामान लिहे हैं बड़े जने। हाँ, हमें लागत बा बड़की जिज्जी के घरा बियाहवा फिक्स होई गया नैहरा मा बहिनिया के, के जान वहीं जाती हुए। इनके नैहर में परा बा बियाह, अब पक्का होई गया हमका। अब बहिनी मुला यक्को आखर हमसे बड़की जिज्जी सास ढकार नाई लिही। बहिनी बताए तो हमहू से नाई रही हैं, मुला करडवा आए रहा तो हमहू देखे रहन, लेकिन ई नाई पता रहा कि बड़की जिज्जी आजे चली गई हैं। ये ललकी ये देखत ये केतना सजे बजे हैं बहिनी। ए चटकिलिया, चल जल्दी जल्दी हाली हाली चल, चल देखी तो बड़की जिज्जी का तंची। कहा ललका जिज्जी, अब बहिनी इतनी महंग सड़िया कहाँ पाई है बड़की जिज्जी? अरे वनही बड़कऊ से मंगाए होइहैं चोरी चुप्पा, और कहाँ पाइहैं? आए बहिनी देखत हो, चोरी चुप्पा साड़ी वाड़ी मंगाए के कुल इंतजाम कई डारे हैं पहले ही से, और हमरे सबका कानो कान खबर नाई भय। अरे बड़की माई अगवा अगवा चलबू, हमका कुछ दिखाई नाई पड़त बा, अपने देख के हर बार मुंह का टेढ़ करा तू। चला चला चल भाई। आवा आवा ललका जिज्जी, देखा देखा ये मोटका क्या सज बज के जाती हैं। हो तुहैं केतना अकिलिया बताई रजऊ, तुहैं केतना अकिलिया बताई रजऊ, बताई रजऊ हो बताई रजऊ, तुहैं केतना अकिलिया बताई रजऊ। अब कवन गड़बड़ कई दिहन मोटकऊ, जवन जवन कहे रहू तवन तवन लाइके कुल धरेन। हम जवन कही थे एको काम करत है ढंग से, कुल अपने मन ही का तो करत है तू। मने कि कौनो ऐसन काम नाय ना जौन तुहसे बिना पूछे हम करत होई, तब्बो तोहर मुँह सोझ नाय भा। कहत रहन है कि एक ठी गाड़ी बुक कइ लिया। अब बतावा, चौराहा पर ले हम पैदल जाबे? अरे मोरी मैया, खियाए जाती यहाँ मोटकना। हमरे सन 12 मास पैदल जाही ते चौराहा मल्ले। बहिनी हुआँ से सवारी मिलत है, तब नैहरे जाइत है। बतावा, अब जो गाड़ी बुक किए होता, तो कुल सामान वहीं में भरी उठते आराम से। और दोनों जने आगे की सीट पर बैठ जावा जात, ना तो हंडा हमरे मुड़ब धरा बाटे। हाँ, नहीं तो। अब जरा ही बाटे देखे, मनई कहे कि बतावा, मेहररुआ से पगलान बा, हंडवा उतना बड़ा मुड़ब धई के लेके जाती बा। गाड़ी में बैठ के आराम से बाजा बजाए लीन जात वही में, और ढुच्चिक ढुच्चिक कर चला जाता है। खिड़की दरवाजा कुल बंद कर लीन जात, ना हवा लागत ना बयार। अरे तो घौला रहू, कुल रुपयवा तो अपने तो फैशन में फूंक दिहू बरी गए, तो कहाँ से गाड़ी और मोटर बुक कर दिए? हाँ, अब तो हमही ताना मार मार पेट हमार भर दिहा तू। एक ठो साड़ू का खरीद रहे हैं, दू ठी पायल बिछुआ का खरीद दे, मार थे ताना मार के हमका धर देत हैं। अच्छा भैया, कए साल से, कए साल से हम इहे एक ठी, हमरे चिथड़ा होइ जात बा, इहे एक ठी कुर्ता पैजामा पहिरत हई। ई मोटकनी कहियो ना एकरे मुँह से डोरा टूट कि कद्दू के बप्पा तुहू एक ठी नया शर्ट पैंट सियाई लिया। अब अपना हर महीने, हर 15 दिने नई नई साड़ी चाही। जो कहूँ बियाह गौन केहू खिया पड़ जाए तब का पूछे के बा, तब तो इनके सड़िए को लड़ाई जाए तुरंत। नौकरी करत करत, पैसा कमात कमात हमार देह गलि गए पूरा नोन किनाए। अब इनका मोटका काव करे के बा, बैठे बैठे एका चाही ओका चाही, केवल फरमाइश फरमाइश करत ही। अब देखा तब इनके मुँहे बाबा रहत है, एका लई दा, ओका लई दा, ओका लई दा, ओका लई दा। जे कमाए के लावत बा ओकरे जीव से पूछा कैसे कैसे एक एक रुपया बटोरत बा मनई। अच्छा चला, अब चुपाई मारे रहा, जैसे लागत बा कुल रुपया हमें खाई लेइत, हमें ऊपर कुल खर्च करत है हमेशा तू। मटकाओ, 8000 का साड़ी पहिरे हो तो को कहा थे रुपया ना खर्चा भई बा। 8000? मोरी बहिनी, 8000 का साड़ी पहिरे बाई मोटकी। अरे मोरी मैया रे। देखत है रे ललकी बहिनी, अरे हम तो पहिले में जानी गएन हैं, जब देखेन है तब्बे मालूम चली गए हमका कि ई 8-10 हजार से कम के साड़ी ना होए। अरे वस तो बहिनी, बड़की जिज्जी कहा थी कि बड़कऊ कमाही धमाही नाई होत बाटे, रुपयवे नाई न हमरे, तो कहाँ से बहिनी या 7000, 8000 का सड़िया खरीद खरीद झमकावती हैं? अरे ललकी, ये बड़की जिज्जी कुछ बतौती नाई केहू से, इनके रुपया कम बा बहिनी? बहुत रुपया बा। बंकवा मा, कुल बंकवा मा आपन जमा जुमा करत है दोनों परानी मिल मिल। अब बहिनी, जब देखा तब वो एक साड़ी लटकाए रहा थी लुगारी, जानू, जौने सब जान जाए कि इनके रुपया पैसा नाई न, बहुत गरीब मनई हैं। आज देखा कैसे झाड़ के जाती हैं। अब बहिनी हो राही बाटे, इतना गहना गुरिया पहिर के जाती हैं, अब्बे के हार हबिया इनका खींच ले, नथुनी सथुनी खींच खांच ले, नकुना छकुना कट के चिथरा हो जाए वही। चुप रहो रे पुरबहिया बहिनी, ना तो बड़की जिज्जी सुन लइहैं ना तो लाख लाख से गारी देइहैं। इन्हीं का जनी बूढ़ो से पूछे हैं कि अपने मन से चली जाती हैं। काहे ना पूछे होइहैं, बिना पूछे कैसे जइहैं बहिनी? अब बुढ़ंची कम नाई ना, बहुत बा भतारी काटी। अब्बे हमरे सन कह देई कि हियाँ नेवता परब हमका जाए दे, तब ना जाए देइहैं बड़की माई बन के। जानो, रोड़ा बन जइहैं हमरे सन के राही में। अब बड़की जिज्जी एक दाँव कहिहैं ना कि उनका फट्टे फट्टे भेज देइहैं बड़कऊ के साथे। आज हम तो चलत हई बहिनी, बड़ा भाई झगड़ा करब बुढ़ंचा से। हमरे रिस लाग जाए तो ना खाना बनाब ना पीना, हाँ नाही तो। बतावा ले, बड़की जिज्जी घुमावत यहाँ, हमरे सब मरी मरी हियाँ टहल करी। अरे चुपाई मारे रहो, चल बड़की जिज्जी से पूछी तो कहाँ जाती हैं, देखी बतावत कि ना। बड़की जिज्जी, या बड़की जिज्जी। अरे ललका बहिनी, चटकीला बहिनी, अच्छा बा तोहने भेटाई गए। अरे बहिनी, कब्बे से तोहने का अगोरत रहे, अच्छा भए ना तो अब हम तो चली गए होइत, मिल गए तन्ने। अरे बहिनी, का करे बड़की जिज्जी हमरे सब का अगोरत रही। चल, एका बाद में पूछी, पहले पूछ ले बड़की जिज्जी कहाँ जाती हो। ए बड़की जिज्जी, कहाँ जाती हो इतना सज बज के? अरे ललकी, तै नाई जनती? अरे हमरे बहिनिया के, पतरकी के बराती आवे वाली बाटे, वहीं जात हई। बहुत बम्पर व्यवस्था बा बहिनी, अब बफर सफर लागे और जयमालो से बियाह होए, जयमलवा होए। और जान थे रे, आर्केस्ट्रा आए, आर्केस्ट्रा। आर्केस्ट्रा? हाँ रे ललकी, हाँ, जौने वहाँ कुल नचनिया आए के बढ़िया बढ़िया छोट छोट कपड़वा पहिर के नाचत कूदत ही। ए जा बहिनी, एक्को आखर हमरे सबके नाई कहू कि तू हो तो चली चला देख ताक लिहो। अरे तन्ने नाई देखत है रे, चना सना के खेत सब उजाड़ ले जइहे, तन्ने चला जाबा तो के रखाए चनवा वनवा? गाँव के महान के हाल बा बहिनी, तोरे सब चला जा जाबू, के गाय भैंस गारे सारे, के खाना पीना बनाए? अरे तोरे सब यहीं आराम से रहा, हम मिठाई सिठाई जौन मिले लेके आउब न तोरे सबकी खातिर। मोटकना अपना जात ही हुआँ जम के खइहैं, मौज उड़इहैं। का जानी एक आध गट्टा सट्टा लेके अइहैं हमरे सबकी खातिर कि नाय। जाए दे रे ललकी, अपने सबके नैहरे बियाह परे तो अपने सोना लेके चला जाए इनका। और हाँ, सुन ना, सुन ले ललका, अरे बहिनी, हम जात हई, हमरे फूलमती का ध्यान दिहू बढ़िया से, जानू, तोरा सबके खातिर छोड़ के जात हई हम। अरे अब घुसकबो करबू मोटकना कि ऐसे हम खड़ा रही 4 कुंटल का सामान मूड़े पर लादे? अच्छा ये ललकी बहिनी सुन, और ये कीड़ा बहिनी तू सुन ले, हम जात हई बहिनी, और तोहरे बड़कनू बड़े गुस्सात हैं, बहुत गरुआत हैं खड़े खड़े। अब घर दुआर संभालत जाऊ अपन, और चना खेते में जाके बैठी रह जाऊ, चना सना रखाऊ बढ़िया के, और खाना पीना बने के तैयार किए रह जाऊ, बूढ़ा कोनो कमी न होए पावे। हाँ, 8-10 दिन के बाद आऊ, चना सना रखाऊ जाऊ बढ़िया से, निगाह बितुर न होए पावे ना, भतरा काटी कुल खतवा उखाड़ ले जइहैं।